वीडियो को लास्ट तक देखिए, भैया, बहुत मजा आएगा। बिस्कुट दादा। ले ले। चला हो। ए, पैसा दे। पैसा चाचा बिहान दे दे। हमें ला, हमें ला बिस्कुट। दे दे चाचा बिहान। सारे बिस्कुट दे, हमें ला। बस, बस सर। ये सरऊ इनकर बाप धरे हैं, उधार बेचे बैठा है हम। अरे जुगनू, बुढ़वा कितना हरामी है, 2 रुपया के बिस्कुट हमने उधारे मांगे, लात मार के भगाए दे, बता। एक काम काहे करते? का? आज रात के खाना खाए के बाद एकरे गिमटिया में चलते आग लगाए दे। चल, तुरंते लगाए दे भैया, टेंशन मत ले। का भाई झिंगन, कहाँ जात है? अरे यार, वही बुढ़वा के यहाँ करे दुकानी पे 2 रुपया के हमने बिस्कुट मांगे, उधारे देस ना, हमने भगाए देस डांट के। हाँ, अरे। हाँ, मर्दवा। ऐसन बात तो उनके में ना हवे। अरे यार, अब इन्हीं भगाए, हमने जाते ही घरे अब। एक काम करते हैं, हमरे साथे चल, थारे तोके फ्री में खियाइब हम। चला। चल। ए चाचा। बस, अरे भाग, फिर ते आइए। अरे मर्दवा, पहले बतिया सुन ले, अपन के तो रिश्तेदार आए बा, न्योता दिहे रहा। ए चाचा, ये न्योता है, 12 मई के हमरे बियाह, चला आया। ठीक भैया, ठीक, बैठा जा, पानी वानी पी ले। पानी पी ले तब चलिए। ले, पानी पियो भैया। ले तुम लोग खा ले। अरे हम देते ही उन्हें की, घबरा जिन। ले लड़को, ले लड़के तुम ले ले। खा ले। अरे भैया, ये 2025 चला तो 26? 2026 चला था चाचा। करे सारे पर 2025 लिखल हो। बात है जी। सरऊ लोग चूतिया बना बिस्कुट खाते हैं। रुको।